नंद भवन में उड़ रही धूल धूल मोहे प्यारी लगे। नंद भवन में उड़ रही धूल धूल मोहे प्यारी लगे। उड़ा उड़ा धूल मेरी माथे पे बैठी, उड़ा उड़ा धूल मेरे माथे पे बैठी। मैंने दर्शन किए भरपूर धूल मोहे प्यारी लगे। मैंने दर्शन किए भरपूर धूल मोहे प्यारी लगे। नंद भवन में उड़ रही धूल धूल मोहे प्यारी लगे। उड़ा उड़ा धूल मोरे होठन पे बैठी, होठन पे बैठी हो, होठन पे बैठी। हाँ, उड़ा उड़ा धूल मोरे होठन पे बैठी। मैंने भजन गाए भरपूर धूल मोहे प्यारी लगे। मैंने भजन गाए भरपूर धूल मोहे प्यारी लगे। बनवारी के महतारी, कैसे जगन्नाथ के महतारी हमरे घरे? बस तोहरे घरे आना है, तोहरी पतोहियन से काम है। मने पतोहियन से काम, हमसे नहीं काम है? बताओ कौन काम हमरी पतोहियन से? आओ बैठ जाओ शांति से, फिर बतलाओ। ए बनवारी के महतारी, बैठे के टेम नहीं न हमरे लगे। हाँ तो फिर हमारी बिटिया आई है। अच्छा अच्छा, संतोषिया आई है? हाँ हाँ, वही संतोषिया आई है, वही के लड़िका भवा है। आज जौन है कि छठे महीना में आई है, पाँव फिरावै। अच्छा अच्छा, तो हमरी पतोहियन से बहिनी कौन काम रहा? ए बनवारी के महतारी, अपनी तीनी पतोहियन का पठाई देतू, तई आज धूमधाम से तई गौनई भजनई कराई देत है। 5 किलो ले लड्डू लायन है बांटे कइहाँ, अपन बांटी देत, नाच गाना कराई देत। तुमका का लागे जगन्नाथ की महतारी? आए तुमका इहाँ हम पठाई दिया भाई? तुमका नहीं जान परत, हमार मटर 1 बीघा पीटे के परे, चना पीटे के परे, गेहूं काटे के परे, रोज पतोहिया खाए बनाए के जाती हैं, पहले दिन मा मटर पीटती, सबेरे जौन है गेहूं काट के अउती, टेम एको मिनट का नहीं, अब नाच गाना बजाना करिहैं जाए, आए को काटी पीटी हमरे घरे सब। का बोलतू बनवारी का महतारी, मने काम धंधा तो पूरे गांव में इस समय गेहूं कटिन रहे, सबके कटिया पिटिया होई रही। इका मने थोरे ना कि अपनी पतोहन का न भेजिहो गौनई भजनई मइहाँ। जब आज तुम न भेजिहो हमरे दुआरे, तो का काल के तोहरे परी गवन बियाह तो का हमें पतोह अइहैं तुम्हरे दुआरे? आवे चाहे सरगई जाए, हमरे घर भर तीन तीन पतोहिया हैं, हमें तीन तीन बिटिया हैं, तो हम करी लिया है अपने आप। हैं, नहीं तो हम अपन काम का हर्जा कराई, लई जाइए 2 घंटा खातिन बोलवावे, नाच कूद के हमारे पतोहन का पूरा दिन के हर्जा कराई दिया हो। जा बनवारी के महतारी, हमार संतोषिया बड़ी तुम्हरे तीनों पतोहियन का याद करत रही कि जाओ बोलाए लाओ जा भौजी हुनका, तो हम चली आए, नहीं तो का हुआ तोहरी पतोहिया नहीं है तो गौनई भजनई ना होई जइहैं। हाँ हाँ जाओ, हम हर्जा ना करउबै। ए, नहीं तब दसन बीघा काटे पीटे खड़ा है सब चीज, हम जाई हुआँ गौनई भजनई कराई जा। अरे मनई सतवारे रहत खेती पाती तब मनई आवे गौनई भजनई करावे चाहे जौन करावे। अब तुमसे हम बातें न करबे बनवारी के महतारी, सतवारी रहत लड़िका बच्चा सतवारी मुँह थी का? अरे काकी, सासू अम्मा के बातें का बुरा न मान्यो। का है ना, चली अउबे थोड़ी देर का इहाँ, बुरा न मान्यो, टोला मोहल्ला में सबे आवत जात है। काम धंधा निपाट के फिर चली अउबे थोड़ी देर का। का कहे पतोहिया, हमरे बिना परमिशन के तो चली जइहे टोला मोहल्ला में इहाँ? देख ले रे पतोहिया, तोरी सास इजाजत दिए तब वहीने आई से हम चलित है। ए सासू अम्मा, ई भी तो नहीं बोला जात। आज हमरे कौनो फंक्शन होई तो का हमरे टोला मोहल्ला बोलउबे तो कऊ आई अगर हम न जाबे तो? देखो नानी, कहीं काम से बचे खातिन कहीं भी बहानाबाजी कर रही कि चली जाई, छुट्टी पाई जाई। तीनों के तीनों जनी बनाए खाई लिया और चुप्पे चला मटर वटर पीट डारा चले। आज सारा पीट डार चाही, 3 दिन से वहीं मुलझी परी सब जनी। और जो गई ना तो फिर जान लिया लठियाई जाई हो। का है बड़काई जिज्जी? आइ गए दुई जने पंचायत करे, खाई बनाई गई हुआ तो निकल लिया जा चुप्पे। मटर वटर रात चना वना सब पीट जाए चाही, बताया दी ना। चलो बहिनी पीट डारी चले। नहीं बताओ पिटबई करब बड़की जिज्जी, लेकिन नहीं सासू अम्मा काहे के चिल्लाती मत्ती द्यार से? हाँ बड़की जिज्जी, कुछ नहीं, चलो पीटो चले मटर, आओ। खाना दे दई सासू अम्मा, खाई ली हम पंचे जाई। हमका रहे दियो खाना वाना निखारे के, हम निखार के खाई लिया, जौन काम जरूरी करल जाए, जा पीटल जाए। बहिन जे छटकी का बताई दिया भाई कि का बत कही भाई, तो बहिन जान चटी लई। अब बहिन ई काम ना करे जाई, फिर ये तुरंते नाचे गावे में पहुँच जाई। चलो बहिनी, हमारी पीट डारा जाए, 2-3 रोज होई गई, आज निपटाइन दीन जाए। चलो बड़कई जिज्जी, पीटे तो है ये जन मजूर थोड़े डार सकती हैं बुढ़ंचा। चलो। ई जगन्नाथ के महतारी होरी जान जान के हमरे घरे अउती। अरे पूरे गाँव में यहाँ टोला मोहल्ला में का मेहरिया न मिली है गावे बजावे खातिर? जान जान के हमरे घर के हर्जा करावे करती हैं। जनती है ना कि दसन बीघा खेती बनवारी के, तब आए के खोपड़ी फाटी परी है, जौने हमार सब परा रहे, सबका होई जा गहारी। हमरे घरन का देख के सब जर बुताती हैं, खाली बस ही अउती हैं चुपराई। बड़की जिज्जी, आज चना पीट जइहैं पूरे, काली फिर पीट लीन जाई मटर। हाँ बड़की जिज्जी, बस दुई रोज में समझा चना मटर का काम निपट जाई। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, ए बड़की कै रे छोटकी, बड़की जिज्जी का होई गई, तब एकदम स्टैचू बनी है। वही तो महूँ देखी, पहिलेन से बड़की जिज्जी आई चना पीटे, कुछ बोलती काहे नहीं, कौने गहरी सोच मा पारी। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी। अरे का बा छोटकी? अरे पीटा तो नहीं तुम पंचे, पहिलेन से हम पीटी था, आ तुम पंचे मारी बैठी हो आराम से, आराम करतू है। वो तो सब ठीक बड़की जिज्जी, लेकिन अतनी देर से हम छोटकी तुमका घोराई थे, कौने गहरी सोच मा पारी तो बोलतू नहीं ना। आज काकी आई रहे जगन्नाथ की महतारी, त वहाँ गौनई भजनई के बोलावे आई रहे, त अपने सासू अम्मा जाए नहीं दीनी। संतोषा बच्ची आई हैं मिले खातिन कहती हैं, लेकिन अब का करी, चना मटर पीटे में ऑर्डर लगाए दीन। अरे घंटे 2 घंटा का जाए देती, बड़ा मन रहा सबसे मिले का। संतोषा बहिनी से तो होई गई, हमका लागत 2-3 साल हम मुलाकात नहीं करे ना। बड़ा अच्छा स्वभाव बिचारी का, उके लरिका भवा 6 महीना का, पाँव फिरावे आई अपने नैहरे, बोलवाइस रहे भौजी उनका जौन है कि बोलाए लाए। तब सासू अम्मा अपनी जाए नहीं दीनी। वहाँ माँ सोचित रहन कि जाई तो मुलाकातें हुई जाते, चना मटर का फिर पीटी जाती, काल तक का पीटी जाती। अरे बहिनी छोटकी, हमार मोंगरी काहे छोड़ा के बहाए दी है? अरे पीट लीन जा बहिनी। ए बड़की जिज्जी, यह बात तुम अगर घर मा पहिने न हमका बताए देतू ना कि जगन्नाथ की महतारी आइन है गौनई गावे बोलावे, तो हम बताई देती बुढ़न चौका। इहाँ बताओ, टोला मोहल्ला मा इहाँ कऊ बोलावे गावे बजावे का आई, इतने नसीब से तो ई दिन आवत ही, हैं? कऊ आई गावे बजावे तो जाए न दिया है, इतना रोक टोक लगाई है पतवाहन पा। ए बहिनी, जाके कुछ ना कहिस, यही खातिन तो तोहिका हम बताए नहीं कि तो हुआँ बाजे लगी है, फिर जूझे लगी है सास से, ठीक है? वह हम का जानी कसक हमरे बार बार वह दिमाग में बात घूमत रही। तोहिका तो जनते ही हमका गौनई भजनई नाच कूद कतना पसंद है, हैं? लेकिन का करी, लेकिन अब लड़ाई झगड़े के नहीं, ठीक है? अब आए गए ना फरे में यहाँ चना पीटे, तो अब हुआँ जाबे गाँवे लौटी के। तब का भा बड़की जिज्जी, जा नहीं सकी तो लौटी के चना का काल पीटे जइहैं? टोला मोहल्ला मनई बोलावे जाए का ना चाही, आय? अबहिन हम आज हमरे कहू के ना जाबे, हमरे लड़कन बच्चन का होइहैं बियाह, तो हमरे केहू आई? चार मेहरिया हुआँ आई होइहैं, सब पूछती होइहैं कि बनवारी भैया के घर की मेहरिया एक्कौ नहीं देखाती पतवाहे। का जवाब दिया है? बुढ़ंचा को नहीं जान पड़ा रे, काम धंधा तो मनई के साल का 12 मास लागे रहत, काम कब कोई के घर में खतम होत है, लेकिन मनई खुशी के मौके पर बोलावे, आय? तो जाए का चाही, दूधी लड्डू मिले, खाए का चाही। तो का करी, हाँ, बा फरे आए गए ना, सासू अम्मा परमिशन नहीं दीन, अब कहाँ का जाए का है? बड़की जिज्जी उठो तुम तो। अरे बहिनी, अब नहीं जाए का बहिनी, समझ गए, सासू अम्मा जाए न दिया है, आय? तो सासू अम्मा को पूछबे करी बड़की जिज्जी, जगन्नाथ भैया का पहिले न घर पर जात है, चलो सीधा हुआँ जगन्नाथ भैया घर है, अपने घर जाए की जरूरत ही नहीं। पगलाई गए का तुम पंचे, हैं? बिना सासू अम्मा के परमिशन के कहूँ आ तक का जाइत नहीं, आ जाबे हुआँ गौनई भजनई गावे, हैं? जब आए गई सासू अम्मा, जो जान ही गई, मान लियो केहू बताए दीना चटकिलिया टिकिलिया, तो भंडे फोड़ दिया है हमार पंचन का। हदरा उतार लिया तीन जनन का अच्छे से। केहू जनबे न करी बड़की जिज्जी, चटकीला का हम समझाई देब, हमार जिम्मेदारी है। आ जगन्नाथ की महतारी का ही हम समझाई देब, जगन्नाथ की दुल्हनी का हम समझाई देब कि केहू हमरे घर में न बताए, हम पंचे चोराए के आन, सीधे अफारे से। चलो, उनके घरे चलो, गौनई भजनई करा जाई, नाच पे का ना, थोड़ा एंजॉयमेंट करा जाई, पेप्सी, कोको कोला पिया जाई, हुआँ सब बंटवारा हुआ होई, हुआँ सब गर्मी में यहाँ बांटत होइहैं। आ जौन है कि लड्डू वड्डू खावा जाई, तो फिर आवा जाई, आराम से पीटा पाटा जाई। बड़की जिज्जी, अब ज्यादा सोचा ना, उठो, उठो, जल्दी उठो, उठा रे छोटकी, उठा, उठा बड़की जिज्जी, उठा, सोचा विचारा ना, उठा। पगलाई गई का तुम दोनों जनी, हैं? खुद तो अपन अपन भद्दरा उतरवबे करी, हमहू के साथे ले बाई हा। छोटकी रे, ऐसे न मनी है, इनका उठा के ले चल। पगलाई गई का, एकदम लड़कन वाला काम करते हैं। ओ, जय श्री राम। ई का है करत जा तू सब? चुपे रहा बड़की जिज्जी, चला हुआँ नाची कूदी चला, थोड़ा एंजॉय करी चले। आहे रो तो बच्ची, अबहीं अम्मा आवती होइहैं। आई चना पीटे गई हैं, रोवा ना, रोवा ना। जिज्जी खाई है? पार्ले जी बिस्कुट लाई चली, दुकान से लाई आई, चले, चला चली। हम ना खाबे, अम्मा के लगे जाबे। ये जब से भे भे करे जाए रही, मनते ही नहीं चुप होई तैनन से 1 घंटा से, चुपाते ही नहीं ना। अरे अम्मा का करी है तोरी, हैं? तोइका चॉकलेट खाए का है? हैं? बिस्कुट खाए का है? लॉलीपॉप खाए का है? का खाए के तोइका बता? चलो, चलो हम महाराज के दुकान से तोइका हम ले आई चले। जौन जौन खाए को चलो। हमका अम्मा के लगे जाए का। यह मानी ना, यह का डेरवाए धमकाए के सब तरीके से देख ली ना, चुपाए के नामे नहीं ले रही। प्यार दुलार से वत्ती देर से चुपवाई तो लालच दे के तब नहीं चुपाए रही। अब हमका लागत अफरे हमका जाइन का परी लइके। रहि जा, अच्छा ताला कुंजी लगाए दई, रहि जा, लइके चली तोहिका। ये, अम्मा के लगे जाबे, अम्मा के लगे जाबे। नानी नहीं के सुधे बैठे नहीं दिया तो बूढ़ बुढ़ापा शरीर, अब चली हुआँ हम अफरे अफरे मड़रई चलाई, तनिक दूर थोरे हमार आफर है। बैठी रहा, कोठरिन में ताला दे तब आई। अम्मा के लगे जाबे, अम्मा के लगे जाबे, अम्मा के लगे जाबे, अम्मा के लगे जाबे। चल, आ चल हमरे साथे चल, तोका अम्मा के लग्गा पहुँचाई तोरी, चल। अब का होई गवा, लइके चली तो है तोहिका अफरे तोरी महतारी के लगे, चलो। हम कनिया में जाबे, पैदल पैदल ना जाबे। अब एहका कनिया हटा लइया तनी बड़ी है, आय? 5-6 साल का है, एहका हम घोड़ैया लादी त लइके चली। गाँठिन में भूत नहीं कि हम अफरे तक का पहुँच जाई, अब एहका हम कनिया लादी के लइके चली। चलो अच्छा चलो, नहीं हमार जान परान खाइ लिया है वतनी देर से मार भें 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 लगाए। चलो, कनिया में चली हैं बूढ़ा, 5 साल के होइ गई, 6 साल की कनिया हटम लदी के चली रही। अम्मा के लगे जाबे, अम्मा के लगे जाबे। चुपा रहा, अच्छा अम्मा के लगे जाबे, नौटंका झाड़े। आय, हियाँ सब मुंगरी तीन की तीनों परी कौनी तो हइये ही नहीं, कहाँ का गई सब? छोटकी, मझिली, बड़की रे, पतोहिया, आ पतोहिया, कहाँ का गई भगवान सब की सब? कहूँ असता नाई कि जगन्नाथ के घरे चुप्पे चली गई हुई, कौनी बोलावे अफरे तक का आई गए हुए। अगर गई हुई हैं तीन की तीन तो आज इनका हम भदरे उतारी दे आबा। अम्मा का, अम्मा। तुम चुपा रहो नानी, नहीं बन बताउबे तोहरी अम्मा कहाँ है। होती तो तुमका हम यही ठे छाड़ के चली जाई घरे आराम करे। पहिले अब तोहार महतारी उनका ढूंढी तो इनका हम बताई नानी हुनका। लड़का बच्चा तकी दुआरे बैठी दुआर रखाई, आई नानी होरी धोखाधड़ी, आई इहाँ चना पीटा इहाँ से गायब है। हमका पक्का यकीन है कि हुआँ गई हुई जगन्नाथ खिया। काहे से इनका ससुरिन कहिया नाचे गावे बजावे खाली मिल जाए तो देखा इनका टांग हुआँ दिखाई फिर। अम्मा, अम्मा कहाँ? चुपा रहा नानी, बहिन नहीं, अम्मा कहाँ, अम्मा कहाँ, बहिन बतौबे तुमका। दादी है, दादी के गोदी में यहाँ चढ़ी, कनिया में यहाँ लदी, तब बहिन इनका अम्मा चाही। कोठे ऊपर कोठरी मैं उस पर रेल चला दूंगी। कोठे ऊपर कोठरी मैं उस पर रेल चला दूंगी। जो मेरी सासू प्यार करेगी, जो मेरी सासू प्यार करेगी, सारे तीरथ करा दूंगी। जो मेरी सासू लड़े लड़ाई, जो मेरी सासू लड़े लड़ाई, रोटी को तरसा दूंगी। कोठे ऊपर कोठरी मैं उस पर रेल चला दूंगी। जो मेरी सासू लड़े लड़ाई, रोटी को तरसा दूंगी। मैं मायके चली जाऊंगी, तुम देखते रहियो। मैं मायके चली जाऊंगी, तुम देखते रहियो। जो मायके चली जाएगी तो मैं डंडा लेकर आऊंगा, मैं डंडा लेकर आऊंगा। तुम डंडा लेकर आओगे, मैं पेड़ पे चढ़ जाऊंगी, मैं रस्सी से खिंचवाऊंगा। सड़िया में फंस गए पायलिया, बलम सलवरिया सियाई दा। सड़िया में फंस गए पायलिया, बलम सलवरिया सिलाई दा। सड़िया पहिरी हम गइली बजरिया, गइली बजरिया, हाँ गइली बजरिया। सड़िया पहिरी हम गइली बजरिया, लोगवा के लग गई नजरिया, बलम सलवरिया सियाई दा। लोगवा के लग गई नजरिया, बलम सलवरिया सिलाई दा। हमरो बालमवा निठल्ला, दुई तल्ला पे पापा लुभाए गए। हमरो बालमवा निठल्ला, दुई तल्ला पे पापा लुभाए गए। पापा लुभाए गए, चाचा लुभाए गए, फूफा लुभाए गए, मौसा लुभाए गए। हमरो बालमवा निठल्ला, दुई तल्ला पे पापा लुभाए गए। ससुरा है काना, ससुइया है अंधरी। ससुरा है काना, ससुइया है अंधरी। जेठा है लंगड़ा, जेठानी है लंगड़ी। जेठा है लंगड़ा, जेठानी है लंगड़ी। भोरे मचाए रहे हल्ला, दुई तल्ला पे पापा लुभाए गए। भोरे मचाए रहे हल्ला, दुई तल्ला पे पापा लुभाए गए। हमरो बलमवा है निठल्ला, दुई तल्ला पे पापा लुभाए गए। हमरो बलम है निठल्ला, दुई तल्ला पे पापा लुभाए गए। अरे वाह, गाय रहा, गाय रहा, सही घर के लड्डू मिली हैं। यही खातिन बहिनी होरी तुम्हरे पंचन के घरन में गएन न बोलावे, तोहारी सास पठवे के राजी नहीं भई। लेकिन देखा भौजी होरी चोराए चोराए अफरिया मासी आई गई। हाँ, देखे रहे, केउ खबर पहुँचाए दिए तोहरी सास का। केउ खबर? चटकिलिया का शक रहा तो नौबई नहीं भवा, केउ पहुँचाई खबर? काकी हो। हाँ, बोल मोटकी पतोहिया। काकी, पेप्सी, कोको कोला संतवा से कह दे मंगावे, उनके बेटवा के भय में तना उनके लड़िकन के माई नाचिन समझाओ। काहे नहीं भौजी, इतना जौन है 2-3 साल बाद मिलेन तुमसे, हमरे बेटवा के भय में इतना खुशी से नाच रही, गाय बजाए रही, पार्टी कराए दे आवे पेप्सी कोको कोला कई। औ गाय बजाए रहा भौजी, अत्ते में थोड़े पार्टी मिली, तीन जनी है तो तीन बोतल चाहिए ना। गाय रहा बच्ची होरी, गाय रहा, अब आइन गई चोराए चोराए तो खूब गाव बजाओ, मिली पेप्सी कोको कोला सब कुछ मिली। बाकी का करी, हमारी पंचन के तो ससुरार जंतु कहीं का मिली है, तो और हमार पंचन के जौन सैया है, वही सासन का सुनत ही, हमारे पंचन के कहाँ सुनत ही? आय? सैया मन के नहीं मिले हमारी पंचन के, तो सैया के ऊपर गाना गाए थे। हाँ, अच्छा, गाय रहो, गाय रहो, अपने अपने सैयन के ऊपर। बतावा त भला, हमरे बेटवन का यहाँ बेइज्जती करे वाली है, हैं? अपन अपन शकल सूरत नहीं देखत जाती। सैया ना मिले मेरे मन के, मैं का करूं? सैया ना मिले मेरे मन के, मैं का करूं? सैया ना मिले मेरे मन के, मैं का करूं? सैया ना मिले मेरे मन के, मैं का करूं? सोचा था सैया हलवाई मिलेंगे, सोचा था सैया हलवाई मिलेंगे, सोचा था सैया हलवाई मिलेंगे, खाऊंगी छेना भरे भर के, मैं का करूं? खाऊंगी छेना भरे भर के, मैं का करूं? सैया ना मिले मेरे मन के, मैं का करूं? सैया ना मिले मेरे मन के, मैं का करूं? सोचा था सैया मोरे दर्जी मिलेंगे, दर्जी मिलेंगे मोरे दर्जी मिलेंगे। सोचा था सैया मोरे दर्जी मिलेंगे, पहनूंगी लहंगा रंग बिरंगे, मैं का करूं? पहनूंगी लहंगा रंग बिरंगे, मैं का करूं? हमका तो पूरा यकीने रहा कि हियाँ हुइहैं ससुरी। सैया मिले ना मोरे मन के, मैं का करूं? सैया मिले ना मोरे मन के, मैं का करूं? सोचा था सैया सोनार मिलेंगे, सोचा था सैया सोनार मिलेंगे, सोचा था सैया सोनार मिलेंगे, पहनूंगी गहना मन भर के, मैं का करूं? पहनूंगी गहना मन भर के, मैं का करूं? सैया मिले ना मोरे मन के, मैं का करूं? सैया मिले ना मोरे मन के, मैं का करूं? का करी काकी, हमारी पंचन के तो किस्मत फूट गया, नहीं बढ़िया कौनो सोनार के घर में बियाह होते। हाँ, आ कौनो बढ़िया तो आराम से मन भर के ऊपर से नीचे तक का गहना जेवर से लदि जाइत। हमरे मन के सैया नहीं मिले। नानी होरी, केहू के मन के सैया नहीं मिले, अबहिन तुहार पंचन का भद्दरा उतारित हम। अरे दादा, दादा, सासू अम्मा कहाँ से आए गई, केउ बतउबो नहीं भवा। काकी कैसे आए गई? ई काकी कहाँ से आए गई, केउ जनबो नहीं भा। का जगन्नाथ की महतारी, हमका जवाब दिया पहिले। तुमसे जब हम मिनहा करेन ना कि हमरे घर में चना मटर परे हैं सब, हैं, पीटे कइहाँ, हर्जा ना कराए हमारी पतोहियन का, तब इन्हें बोलाए के लाई चोराए चोराए, हुआँ तीन तीन मुंगरी परी अफरे में इनके बिटिया रोआवत बड़का के लइके गए तो हमका पता लागी। दादा, दादा, भौजी होरी फंसी गई अब। ए बनवारी का महतारी, हम तोहरी पतोहियन का कसम, चाहे जौनी कसम शीतला माई की, बरगदाहिन की, चाहे जौनी कसम खवाए लिए, तोहरी पतोहियन का हम बोलावे नहीं गए ना, अपने आपे आई सब। कतनिया झूठी बोली है जगन्नाथ की महतारी, तुम्हरे शरम नहीं आवत बोले में, बूढ़ी होई गई। ए सासू अम्मा, काकी के कौनो गलती नहीं ना, हम पंचे अपने आपे आए ना चोराए चोराए। सासू अम्मा, काकी कइहाँ कुछ ना कहा। कैसे तोहारी पंचन के नानी होरी हिम्मत ही पड़ गई, ये बता हमका। कैसे हिम्मत ही पड़ी बिना हमरे परमिशन, बिना हमरे इजाजत के हियाँ आवे का? दादा, दादा, बेचारी आई रहे, एंजॉय करती रही, नचती गौती बजौती रही। बनवारी के महतारी आई के सब मामला खराब कर दिहिनी। ए काकी, रहे दिए भौजी, उनके कौनो गलती नहीं ना कहा। होइहैं, अब गावे बजावे मइहाँ इनका सबका मन लागत है, हमहू पंचन का नीक लागत है, इनके बगैर सूना लागत है। काकी हो, तनी गाय बजाए नाच दी, नहीं को गौते बजौते नचते हियाँ। चलिए थोड़ी देर का माफ कर दियो काकी, कुछ ना कहा। तुम तो सुपुलटहा चुप्पे बैठी रहो, नहीं तुमका बहिन हम बतउबे अच्छन से। ए रे, जल्दी अपनी सास वैसी बतलाती, तौदी भाग लीन जा जल्दी से मटारी का पास अफारे में। पीटा जाए जल्दी, चल। हाँ, भागो। चलो अच्छा, भागी गई भौजी होरी। निकल लिहिन ससुरी, कहाँ का भाग के जइहैं? ए बनवारी के महतारी, तोहरे हम ग्वाड़न गिरित है, उनका सबन का ना मारो। बनवारी के महतारी, गलती सबसे होइ जात होइहै, पतोहिया ही, लरिका समझ के माफ कर दिया। लरिका समझ के माफ कर देई? हाँ बनवारी के महतारी, गलती होइ जात है, अब लरिके बुद्धि सबन के है, पतोहिया आही, तुमसे छोटी उमर की हैं, माफ कर दिया। नाचे गावे बजावे सबका मन करत, बनवारी के महतारी, माफ कर दिया बेचारिन का। लड्डुओ नहीं खाई क पाइन, कही तरह न भाई पेप्सी कोको कोला मंगाई दिया भाई, नचती गौती बजौती रही, तीन तीन बोतल मंगवावे के विचार रहा है। अब हमका लागत पहुँचावे के परी तोहरे घर मा। भागत है, हमका जाए दियो। नहीं बनवारी के महतारी, पहले प्रोमिस करो कि हम ना जवन है मारबै अपनी पतवाहन का। काकी हो, हम संतवासा, हम कही था, हमहिन बोलवान न भौजी हुनका, ठीक है? हमारो द्याखे मिले के मन रहा है, तने दिन बाद ही आएन है अपने मइके। तोहूँ तखिन महतारिन समान हौ। काकी हमार लड़िका कैम गाय बजा दिन त का होइ गवा ना, कुछ कहा भौजाई हुनका? हाँ काकी, कुछ ना कहा भौजी हुनका। देखो काकी, अगर कुछ कहिया तो पकड़ लेब, हम जाए ना द्याबे, बताई दीना। नहीं, पहले प्रॉमिस करो कि हियाँ के जाए के बाद ही हम पतोहियन का ना मारब। चलो अच्छा ठीक है, अब तुम सब जनी रिक्वेस्ट कर रही तो रहे दिया, फिर ना मारब। ला संतवासा, ला दो तीन बोतल हमरी पतोहियन खातिन कोको कोला, तना नाचिन गाइन बजाइन, यहाँ लड्डुअन का टोकरी दइ दियो, अपन खइहैं मैं घर भर। ला जगन्नाथ की महतारी, बैठा भाई, हम लइके आइत है।